समाज से इज्जत समाज पड़ी ना, हम रोटी बना के खात ही कि शादी बियाह होइ जा, तोहर के दुइ रोटी मिले लागे, तोका एका ना पड़ी है। गाँव समाज थूकत है, बियाहवे ना होत है सारेन के। अरे सारे नइके, पूरे गाँव समाज पूरा सब थूकत है, इज्जत पानी मट्टी में मिल जात है, कहत है सब कहू के बियाहवे ना होत है, ओके कौनो का है। जौन हमार काम है, पहले हम आपन काम देखबे। अरे सारे नइके, काम के चक्कर में इतना समाज में इज्जत फैलत है, रोटी बना के खात ही, दुइ रोटी तोरे सबका बना के खवावत है, ओके सबके ओकरा बियाह गवन कैला, सभी कहत है सारे कौनो के बियाहवे ना होत है, कुछ समझे में नहीं आवत है तोरे। जौन हमार काम है, हम आपन काम, हम आपन टारगेट देखबे। कह ले भैया, तोरे चक्कर में महूँ अटका पड़ा ही। का के चली तोरे चक्कर में फंसाई? अरे सारे, हम तोका फंसावत ही? गा रहे हैं, इतना सुंदर लड़की यहाँ देख के, यहाँ सुशील, यहाँ सुंदर, यहाँ एकदम पूरा पढ़ी लिखी, यहाँ जैसे फूल जैसे लड़की, यहाँ एकदम समाज सब बताए, पूरा गुणा ओकरे अंदर भरा है, रूपवती यहाँ, गुणवती यहाँ। हमार वाली तो जौन यहाँ गर्भवती है, ले जाते ही शहर। ये सारी लड़की। ले, जौन इज्जत पानी रहा, सब माटी में मिला दी। चला यार, हमहू तू आपन काम करी, अब जौन होए करान होए इनका। अब हमका लागत है तोरे भी आवा करे पड़े। हाँ, चला। पहचाना नहीं का तू हमका? तोका का पहचानी?